का कहेन चाचा तोका? तू गरियावत रहेन, अम्मी गरियावत रहेन। काहे बिना? ओ काहे गरियावत रहेन, हम कहत ही? नहीं, चला पूछा। अरे, कहत ही सबेरवा होत काज नहीं, काहे ना चला जात हैं? बताओ, पढ़ाई है लेकिन फालतू में बोलत है, जहाँ जात रहा उठा, तुरंत अब रोके गिराए के लगबे। मारब, अब बोलबे। कैसे मरबे गिराए के? बहस करबे बे, हाँ? बहस करबे। ये ज्यादा बढ़ गया हाँ आजकल। हाँ, बढ़िया के गरियावत रहा। के का? तू। हम के का गरियावत है? हमका हमरे मेहरारू गरियावत रहा सुने। पता नहीं कहाँ चला गा है, देखातो ना है कुछ। काम है धाम कइले, का बताई। कछो ए भाई, हाँ। यहाँ आवा। कहाँ का? अरे ना देखाता है यार। कहाँ का? का स्कूल उस्कूल जाए कि ना? अरे छुट्टी तो है स्कूल में। का आज? अरे हमसे बताओ ना, छुट्टी है आज। उनका हफ्ता में 3 दिन छुट्टी रहत, हमहू तो इहे पूछे कहीं छुट्टी है, स्कूले कहीं आवत है, सब गदेला पढ़त हैं। मतलब स्कूल में झूठो बोल के जौन अटे आजकल उड़त हैं, ए आज यहाँ त आज इनका हम बताई। झूठ बोल के वो और बहुत बहानेबाज है, सबसे बड़ा झूठा है। झूठा ना है, इनके आज यहाँ त आज इनका हम खाना पानी बंद कइ देबे। जौन लाया हो दिन दवाई गहन बुखार है, कतौ कुछ ना है बा, या दवाई हुआँ फेंके रहेन हम, या लग दे है, ये तो राय रहे। अरे बतावा का इतना बताई बड़ा हम। झूठा नहीं करत हा ना, उहे हम रखे रहे, देख ले, ये दवाई रही। एक गाँव वाले संगत जौन है ना, बहुत खराब पड़ी है। हमका लागत है गाँव वाले जौन अटे ना। ये ना महतारी के अपने उपाय हैं, घूम घुमा नइहरन में यहाँ। नहीं, बहुत होइया, आज यहाँ त इनका हम बताई, इनके गोड़वा हथवा आज हम भूसा कइ दी थे ना, इनके पढ़े में मन लागत है। बतावा, छेड़ी अब बांधी है, नहीं पानी सही दिखाए नहीं, जौन अटे कि तहीं पानी न पी लें। और कहाँ हा तू? कतौ ना गए, पैसवा जौन कमवा करे रहे, नहीं लगे यार, नहु। चला ठीक है, आ जाए, तहीं उनका समझाए दे, हाँ, तहीं हम आवत है कहूँ ना, हाँ, ठीक है? चला ठीक। हाँ। चला खेले में एकदम मजा आई क्या? चली देखी घरे का होता है। का जानी कहाँ चला गा है, एकदम दिमाग खराब करके रख दे आई। सबेर होइ जाए, इधर उधर लगाए। का जानी कहाँ चला गा। ए काकी। हाँ भाई। काती हमरे बेटौने देखू का? नाही, हम तो नहीं देखे। हमरो नतियो नहीं सथवा गा है कतौ घूमे। अरे, कहत ही सबेरवा होत काज नहीं, कहाँ इन्हन चला जात हैं। बताओ, पढ़ाई है, लेकिन पढ़ाई कौनो इनका तक फिक्र है ना इनकी। ना। अरे, पढ़ लेइहैं तो बहुत आगे तक का जइहैं, लेकिन का बताएं, इनका तक पढ़े मने नहीं लागत है। ना। कौने कहती चला गा। का? का दी काकी? हाँ। अगर दिखाए उखाए, ठीक है। तो कह दू, तोरे बाबू पूछत रहन, जा घरे चला जा। ठीक है, बता दे। का जानी कहाँ चला गए, का बताई। जाते हो, खुद और देख ले। का जानी कहाँ चला जात हैं। कैसे खानगी ढाणी है। कत भैया, काती हमरे लौंडो को देखे का? हैं? नहीं। अरे यार, का जानी कहाँ चला गा है यार, काती। अरे तोहार दोस्त है, तोका पता होए के चाही। अच्छा, ये आज बतावा। हमरे साथे रहबे ना हम। तू काहे स्कूल ना गया हो? आज मूड़ पिरात है। ओ हो हो, तोहार सबके मूड़ पिरात है, कतो गोड़ पिरात रहे। अरे पढ़ ल्या, माई बाप नाम रोशन करा, पढ़ ले भैया। अगर दिखाए ना, तो कह दे तोरे बाबू हेरत हैं, बिगड़ा वहाँ है, ठीक है? सबके पढ़ाई मने नहीं लागत है वो। हेरत हेरत थक गए, का जानी कहाँ चला गा है, का बताई हम। हे काकी हैं, पूछ लिया। हे काकी। हाँ। कहत ही, हमरे नती, बेटौने देखू का? नाही भैया, हम नाही देखे। हैं? हाँ। का जानी कहाँ चला गा है, विश्वास मानो सबेर होत, इन्हन तो एस जीव जीरन कइ देहे हैं। हमार तो औरा बिने गा का जदी। औरा बिने गा है? हाँ। एके मतलब हमरो गा होइहैं औरा बिने। पता नहीं। हैं? पता नहीं। बतावा, पढ़ाई लिखाई की उमर में सब औरा बीनत है, का बताई, हम तो जीव अजीरन होइ गया है। हमार इतनी इतनी फीस लागत या काकी जान लगी, सब पानी होइ जाता है इनके सब के चक्कर में तो। अरे, हमरा एक ठी ऐसे नहीं जाता है भैया। हाँ। हाँ, मारा, इतना मारे ने, हाँ। मारे हा, सुमित मारे हा, या गठोला निकल गया, हाथ ऐसे ऐंठ दे रे। हाँ। वो कहा था, "हम स्कूल ना जाओ।" ये सब ना चाही काकी, लेकिन का बताई। ए काकी हो, अगर आवे ना, हाँ। तो हमरे लौंडऊ के तू बिगड़ लिहू, कह दू कि हियाँ तोका जरूरत ना है ना, अपने हियाँ रहा करा। अरे अपने मन खोई यहाँ काकी, इतना इतना फीस लागत क्या है, इतना व्यर्थ कइ देता, पानी कइ देता है, रुपया जौन पढ़ाई लिखाई में देता ही है। पानी होइ जाता है, हम कहत भैया बहुत बिगड़, कहा तू बोलू जी। हाँ। हाँ, हम कहत बोलू जी। चला ठीक है, अब जात ही काकी, हम इतना गाँव में हेरे नहीं मिले, का इन्हीं कहाँ चला गया, जाए द्या। संझवा की आई है। हाँ। हाँ। हाँ, तो आ जाएन काकी, तोका बताए, जौन जौन तमाचा मारब ना, कि सहियो होइ जइहैं। चला ठीक है काकी, जात ही। जा। का हो? स्कूलवा काहे ना गए रहा? हाँ? छुट्टी रही। खड़ा होवा। तो मोबाइलिया ही कहाँ दइ गा तोहका? ई तो तोहरे पापा वाली है। पाया नहीं, गेम खेलब शुरू कर देत है तू। तोहका गेम खेल खेल बढ़ाए ना। यहीं रखी रही। यहीं रखी रही, गेम खेला बिना धरी रही। जल्द रहेन कतौ चला गएन। स्कूलवा काहे ना गया? स्कूलो छुट्टी ना रही। छुट्टी रही तो हमहू ही का होता है, सब तो पढ़त हाँ, चला दिखाई। छुट्टी है, बहुत बहाना आजकल तोहका आवे लागा है। तो अपने मन खोई गया है, जौन करता है सही ना करता है। कै बजत है? जा दोपहरे से जा स्कूल, जा अबे 11 बजत है, जा। दोपहरे कहीं कौन स्कूल होत है? पढ़ाई वाले के सब स्कूल होत, गया काहे ना है? बताया छुट्टी है। अब ना गए। अब ना गया, गेम खेलत है, कहाँ रहे अबे तक का? और हम रहे तहीं औरा तोड़े करे। औरा तोड़े रहे, रायत ना एक्को। तो औरा तोड़ के ना लेके आवे करे। तब? नहीं तोड़ के नहीं दे करे। पढ़ लिख लिया, पढ़ाई लिखाई क उमरिया है, औरा सारा जीवन तोरे के परा है, नहीं तो ऐसे घूमबा करबा है गली वह गली। चला जा अब कल से। चार ठे लौंडन के साथ जौन करे है ना, उनका छोड़ा, आपन देखा। अब बोला लेथिन कतहूँ भी। बोला ले के मतलब आ, तोहरे समझ में ना आए अभी, बाद में आए समझ में। बाबू तोहरे हेरत रहन पापा, कौनो काम रहा। कहाँ गएन? इहीं में गएन तब, मोबाइल इहीं धइक गहन है, फोन करित। तो बताओ का करी? स्कूल जा बतावत तही। स्कूल अबहीं कहीं ना जाब। अबहीं कहीं ना जाबे। खाए के समय होत बा उबे। बढ़ाए यहाँ खुदे भोगिहैं, हमका का करे के? जा हटा। का लखत हा? अगर आज आ गए ना, इनका जौन मार मारब कि आज सहियो होई, अपने मन खोई यहाँ जौन ना। ए, का भवा? कहाँ हो अब? जाते घूमे, का टोक द्या? टोक देहे का, सही सुधनी जात हा, दिन बार धरे बियाहे का टोक दिए। अबे घूमे सुबेरवा इतना कम बा, पढ़ ले एक घंटा। अरे यार, हम ना पढ़बे। अरे एक यार, घंटा। अरे यार, के का कहा थे? पढ़ ले एक घंटा। जौन मूड ना खराब करा फालतू में। मारबे? हाँ। मतलब कि जहाँ जात रहा टोक देबे। घूमे जात हा कतौ, हुआं दिन बियाहे के दिन ना धरे जात हा, टोक दी। तुहूँ यार हमरे बाप के कमाई खात है, फालतू में यार हमसे ना बोला करा। कमाई खाए वाली बात आई है, हाँ? के बताइस एका तोहका? के बताए के? महतारी जौन बाटी हुआँ, मामा खिए तोहरे। फालतू में बोलत है, जहाँ जात रहा उठा, तुरंत रोके लगबे। मारब अब बोलबे। कैसे मारबे गिराए के? बहस करबे बे, हाँ? बहस करबे। भाग जा भैया, ना मूड ना जाब। अब तो हम ना जाब। बदतमीज। भाग यहाँ से। पढ़ाई लिखाई की ना, यह सिखाता है घूम घूम। अरे। आई नहीं कहाँ चला गई। जब देखा तब बरबरात रही है, मतलब कि जहाँ हम जात रही तुरंत टोक देते हैं। रुक, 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 ए, जा। का भा? हम तोहका हेरत ही, कहाँ गए रहे, पहले ई बताओ, आए? गए रहे औरो खेतवा में। तोहका कौन जरूरत है औरा के तोरे जाए के? तू मरद आ खाए बिना, हमरे कमाही में व्यर्थ है बेटवा, एका मान के चला। तोहका का कमी है, पहले ई बता दे हमका तू। तोहका हर चीज तू, अरे पढ़ लिख ल्या। कमियों के थोक ना बा, हम जहाँ जहाँ जात रही चाचा हमका तुरंत हेरे टोके लागत हन। चाचा? हाँ। का कहेन चाचा तोका? तू गरियावत रहेन, अम्मी गरियावत रहेन। काहे बिना? ओ काहे गरियावत रहेन, हम कहत ही? नहीं, चला पूछा। हमका उल्टा सीधा बोलत रहे, हमका ढकेलत रहेन। तू कहाँ जाता पहले ही बतावा? हमहूँ जात। कतो जिन जा, चला घरे सीधा। हम तो कहाँ कहाँ ना हेरे, पहले ही बतावा आए। अरे, पढ़ लिख ल्या, कुछ बन जाब्या। इतना इतना पैसा खर्चा होता है, तोरे समझ में ना आवता है? अब जाब, जाब, कल से जाब है। एको दिन ना का स्कूल जिन करा, तोका हम बताए ते ही। ठीक है। अनाई जौन हम कमात धमात ही, तू पानी कइ देता है का मान के चला। चला सीधा घरे, आवा, चला। कहो, काहे बिना गरियावत रहे ने? तोहरे बारे में उहे जौन पूछे है। हाँ। हाँ, उहे अटे। अरे हम ई कहत ही कौन जरूरत रही उनके सबके मुँहे लागइ का? तोहरे में कमी होए कुछ न कुछ जरूर, हमका ऐसे लागत है। कसो प्रताप आए, कहाँ गया? और तुहू जौन अटे अपने मन के जौन होइ जाता है ना, पढ़ाई लिखाई पे ध्यान द्या। चला, आई जा, कल आई जा। ठीक है। हाँ, हाँ, ठीक। रख। हाँ, हाँ। का भा? कहाँ मिलेन तो हाथ रहेन। ये ज्यादा बढ़िया हाँ आजकल। हाँ, बढ़िया के गरियावत रहा। के का? तू। हम के का गरियावत है? हमका हमरे मेहरारू गरियावत रहा सुने। कहाँ सुने हाँ? या नहीं बताए नहीं। करे? गरियाया जब यहाँ बैठा रहा तो। यहाँ पहले खा अपने बाप कसम की गरियाए। खा। हम कसम ना खाबे। यार, ज्यादा बढ़ गया, हाँ, सब झूठ बोलता है। हमका ठेले न, हम कहे, कहो, अब कहाँ जाता है? कहन टोक दे, हाँ, घूमे जाता ही। अरे, हम कहा थे, का कही? और एक चीज। हाँ। कहन हमरे बाप के कमाई खात है, यहीं बैठा रहा, जौन करता ही करे दे। ए, इतना बड़ा हो गया, ए, बाहस करिए। तोहरे मतलब का बताया जाए कि गरियाया है? छोट बड़ा का अदब ना रही है। सहूरे कहा था कि बोला करा का तो गलत काम करत। तुमका सही चीज बताओ तो तू इन्हीं के ऊपर इल्जाम लगा देता है, हैं? संभाल ले। टोके ने काहे बिना जब हम जात रहे तो? टोके ने तो काहे बिना कोनो चीज पूछ नहीं सकते, घरे का भाई हैं, चाचा पिती हैं, बोल नहीं सकते तो का कुछ, हैं? तू काहे ना स्कूल गया, पहले ही बताओ, माला तोरे अच्छे के लिए समझावत रहेन, ओकरे बाद तू झूठ बोले कहाँ सीख गए, पहले ही बतावा। हाँ, तो जब जात रहे, काहे बीच में टोक दे ना? मतलब, तोका बोल नहीं सकते कि घरे के है, हम हिन कतो जाती, इन्हीं जाता है, क्यों पूछे ना भैया कहाँ जाता है? आ तू रोबात है? ठेल दे यार। कुर्सी पे बैठा है, ठेला तहाँ, कहन जाब जहाँ मन कहे जौन करब, तू के होत है। और सुन ले। महतारी के नहीं आगे अगर कुछ नहीं कह पाया ना, तो कौनो चीज नहीं कहबो, तोका बता जितना छूट देई ना, पढ़ लिया, पढ़े के समय है, नाहीं मांगी भीख न मिली तोका हम बता देते ही। पढ़ चुके ने जौन पढ़ाई के रहा, घुमावा इनका बस, और कुछ स्कूल खुला है, जौन अटक, जौन छुट्टी बता देता है। सब कहत रहन छुट्टी बोलता, हम बोल दिन छुट्टी। जौन दुनिया करे, तू उहे करबे। और परसों जौन बुखरवा रहा तोहरे, रहा ना, झूठ बोलत रहा। रहा, तनी तनी रहा। ई दवाइया के सही जौन ना खाया, बहा दे रहन। हाँ, तो ना खाया, जब तनी तनी रहा, तो ना तो बहा देबे, रख दे, दूसर के खा ले। ये गान फेंकत हन, लखत हम पीछे खड़ा ही, देखत ही। तोका हम बता देते ही पुत्र, अगर तोका एक घर में रहे के होए, तो इज्जत, मान, सम्मान सब अपन बचे के रखा, और जौन कही उतना ही करा। तोहार उमर गया, खाना खा, पढ़ा लिखा, ये काम अटे तोहार। बाकी तू कुछ जिन घर के काम करा, लेकिन पढ़ा लिखा जरूर। अपने महतारी के सहूर जिन सीखा, बर्बाद होइ जाबे। ओके, रमसुखवा के जौन अटे नातिक तू पाए है, जौन अटे संगत, ऊ के तरह है, पहले ही बतावा, हैं? वह सार अपने बाप का आदत सीखे, देख ले, आवे वाले समझी, उनके बाप गांजा पी के नहीं पूरा तहाँ, वैसे वो करी है। अरे, संगत से असर आवत, संगत से असर जाता है। तोहार मत बीमारी है, तोका हम बताते ही। ठीक है। सुधर ले स्कूल गुरुजी के नंबर, और इनका ले रहा करा फोन, ना उ करे तो इनका चार गदेला वहीं भेजवा के इनका घेरवा के लइ जा, इस तरह एको दिन अगर नागा भा, तो हमसे बुरा क्यों नहीं का मान के चले। भैया हो, आप निकला जा, भागा, हटा घरे, नजर सामने जा घरे, किताब उठावा। अब लैला इनके मास्टर के नंबर, बतियावा करा जब ये छुट्टी बतावे, खुदे पता चल यार, बतावा हम कहाँ कहाँ ना इनके गाँव भेरे यार। बता दीस कि गरियावत हाँ, हमका का, हम यार पागल कुकुर काटे है गरियाओ। ए, हमका ना धोखा देता, ये अपने आप को धोखा देता है। ये आगे चल के दर दर ना भटकेन तो बताया, जे बाप माई कहा ना मानी ना, वो सारी जिंदगी रोए है। जा, जा, हमार जौन फर्ज रहा बता दीन, आज के बाद हमहू न बोलब, देख लीन। नहीं, बिल्कुल। हमहिन के ठेल हमार उ है, हमार आदेश चाहिए तो चाहिए, हमार अब मोबाइलिया ही बोल के चला गया रहा, दूसर के बाबत हम घरे में चला गए तो उठा ले गया। गेम खेलता हम बोले तो करे भी न टेटाता हम। तुरंत कौनो गलत काम करें, दुई तबोड़ा मारे, हमरी तरफ छूट है, जबान लड़ाओ, तुरंते मारे। तरफ से बहाना, जौन हाँ। इतनी भौजी यहाँ, वो काल का चरचराए लागत ही कि हमरे बेटवा तू के होत है मारे। उनका बोले दे, उनका बोले दे, अब जौन बोलत हैं बोल ले, हम देख लेब उनका, लेकिन घर के संस्कार इनका सब थाम के रखा है, को इधर उधर घूम न पावे सब। अकेल बेटवा है, उनका कहे के मतलब कि तो लख लेहे यहाँ। लख नहीं। अबे नीक लागत है सबका। लखे जिन, कई दिन किताब उठाए लेना, जौन तमाचा मारब ना। चेता, अबे वो कहत ही ना, इनका देखत है कैसे लखत है, मरकहवा साँड़े स। नहीं, मन खोइ गया था, चाटी लोहेड़क संगत पाइ गया है। तो देखी तब तू कैसे घर से बाहर निकलत है, निकले तो काम निकाल देब हम। इनका सख्त घर से बाहर नहीं निकले पावे कदम। तोहका नहीं डरात हाँ, तो हमका डरइहैं? महतारी उहे जौन कहत है, उहे आ इनके अंदर भरा है। उठाओ जौन डंडा ना, ऊपर से नीचे तक बोकला देब निकोल ना, वही दिन से सुधर जइहैं। कुछ खाया पिया कि नहीं? हाँ, खाए का। जाए, हम थोड़ बहुत कुछ खाए ली बना है। खाए ले, ओका देकर सही नहीं, बिलार उलार, ओका इसीलिए तो खाए ले कौनो दिन। चला ठीक है, जाए खा लिया है। हाँ, ठीक।